भागो, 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 भागो। अरे दादा, अरे, ए, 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 रंगेला। ए, ए, काका, दो, दो उठाओ, दो, दो उठाओ। अरे, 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 जंगल में। बहुत लोगन का मिले। रुको ना, खतरा खाली नहीं है भैया। तो ये बक्सवा का करबो? बक्सा ले चल। ए, गाँव चलो। नहीं मिली। चलो, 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 सब गाँव चलो। ए, बक्सा रोक बे। ए, बक्सा लेके ना भागे। ए, रुक बे, बक्सा लेके ना जाइए। किशोर जी, ऐसा है, दरोगा साहब के लिए फोन लगाओ। हम साहब का फोन करिए। हाँ, फोन करो भैया, पहले देखो साहब सुबह का बताइ दो, हाँ। आपन जो है कुछ करबे करिहैं उपाय। हैं? कब हो? नाहीं पकड़ा था, टू टू करके कट जाते, बताते हैं, स्विच ऑफ है। स्विच ऑफ है? हाँ। ए, देखो, तब तो भैया भवा बवाल। हाँ? भवा बवाल। हाँ? अब साहब का ना बुलइबो तो कैसे भेड़िया पकड़ा जाई? हैं? हाँ, बात तो सही कहा था। अच्छा, ये तरीका है सबसे बढ़िया। भाई, तीन चार जने मर्द गाँव का सवांग जवान, हाँ, हाँ। बढ़िया लाठी ले लो, हाँ। और चला जाओ, और चौकी पर पहुँच जाबो। हाँ। साहब हुआँ तो मिलबे करे, मोबाइल या तो स्विच ऑफ है। क्या बताया? देखो, ऐसा हमरे तो दो ठो लड़के हैं भाई ना, हाँ। कौनो बात ना बना तो भैया बंडा होइ जाए, हम तो ना जा पाए। देखो काका, हम बताए देते, हमार अभी बियाह शादी नहीं बा है, दुनिया हमें बहुत देखे है। मान लो इधर से सुबह दिन है चला जावा जाए, हाँ। उधर से आवे में रात होइ जाए, भेड़िया खाइ ले तो भैया रंडुए मर जाई हम। हाँ, अच्छा करो, गाँव में पहरा तो दे सकत हो। हाँ, हाँ, पहरा तो दे सकत हो। एक एक कोने पा रहो कि कौनो ओर से भेड़िया आवे ना पावे, ठीक है? हम भैया अकेला रहबै, तीन चार आदमी हमरे साथे देबो तब रहबै। हाँ, हाँ, चार चार आदमी का ऐसे गैंग बनाए लो बढ़िया। अब खाली लाठी लिहे काम ना चली काका तब। हैं? जैसे जर जानवर आग से डरात हैं, हाँ। तो राती में आग लिहे रहबो तो दूर ही रही हैं। हाँ, ये ना आई हैं। ये बात है। मसाल वसाल जलाए लो और बैठा रहो जो। हाँ, ठीक है। हाँ। ये बक्सा भैया के धरी, अच्छा बता। हाँ, हाँ, हाँ। कोई ना धरो। हमें कल यहाँ गए थे। ए, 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 छोड़ो, तो का बेईमान कर दे दो, या हो चप्पल चुरा ली तक। हाँ, बताओ। आए खाए गए धरा दे भैया, चप्पल गायब। क्या जाने कहाँ से पागल जंगले में यहाँ मिल जात हैं। अरे कहाँ गई गुलाबो? अरे इमली का बूटा, बेरी का पेड़, अरे इस जंगल में हम दो शेर। उठा हो ढलई, ए ढलई, ए उठा हो। हाँ? अरे चला यार, इतना देर होइ गवा, तू अबहीं सोवत हो। ए, जंगल में चले नहीं लकड़ी काटे। बड़े बकलोल आदमी, सोवत रहन कि कुछ सोचत रहन। अब एक बात सुन लो भैया, हाँ? आज के जंगल में लकड़ी काटा होइगा, जा बंद हमार। अरे यार, का बात करत हो, तो खाबो का मने? चार ठो लड़कियाँ है तेरा घर में, का करबो? खाली ताश खेलबो बैठ के गाँव में का? इधर आओ, बताई, बहुत गुप्त बात है। हाँ? एक ठो दिमाग लगावा है। का हो? दिमाग ही लगावा है। देखो, ऐसा जंगल में भेड़िया तो पकड़ गवा। हाँ, पकड़ गवा भाई। अब कौनो डर तो रह नहीं गवा। कोई नहीं है। तो हम ई सोचा है कि चलो ले आई भेड़िया के खाल बाजारी से। हाँ। और वहका तू पहिन के और गुर्रायो, और हम जतना मनई आवत जात है जंगल दाएं, हाँ। करबई राहजनी लूट लिया करबई। ये यार, बात तो बहुत सही कहे हो यार। हाँ। लेकिन एमहन दिक्कत हो सकत है यार। कौनो दिक्कत ना होई। चोरी मा कौन दिक्कत? मेहरारू चैन पहिने ही, सर दई खींचो भागो, 40,000 के काम बनल, लकड़ी के काटे जाई यार। कोई पूछे तो जानो भेड़िया खींच लेगा। बात तो सही कहे, वैसा है। हैं? नहीं, धीरे बोलो, धीरे बोलो। हैं? ओ, प्लान तो तोहार सक्सेस हो जाई, लेकिन हाँ। चलो पहले लइके आवा जाए सामान तब तो। हाँ, चलो। सामान, चलो, नाटक वाले। आएगा, आएगा, फिर से आएगा, आएगा, आएगा। अबे, ए, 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 का बे? ए, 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 अरे, गाँव में फिर से भेड़िया आएगा। अबे, हाँ? कहाँ आवा है यार? अरे, अरे, हम आपन चक्के बंद करके आवत रहे जंगले दाएं। हाँ। दुई मिले मर्द मेहरारू जात रहे, अब एक ठो मेहरारू गई कि सिवाने बैठ जाए, वो गायब होइ गए, नाहीं मिलत है भैया, पूरे जंगले में हेरत है। अबे, अबे बेटा, आके देखे दे, झूठाई ना बोले दे, गाँव में फराया ना। अरे, हाँ? झूठ नहीं बोले था, एकदम पक्का बताई था कि भेड़िया आएगा। का करिए हो? चलो, पूरे गाँव बताई, हाँ? पूरे गाँव वालन का बता दे, नहीं तो भैया बाल बच्चे भैया घूमत होइहैं, जल्दी चलो। खतरा फिर आएगा यार। चल बताई। हाँ, ये चलो। चलो, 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 चलो। चलो, चलो, का कर लगे? आओ। अरे जल्दी चलो, बताई पंडित काका, काका बताओ, नहीं तो भैया पूरे गाँव में यहाँ आतंक मच जाई। ओ काका, ओ काका, अरे जल्दी आओ, जल्दी आओ काका। बड़ी मुसीबत आएगा काका। हैं? ए, का होइगा हो? अरे, अरे, फिर से, फिर से भेड़िया आएगा गाँव में। हैं? हाँ, फिर से भेड़िया आएगा काका। ए, जानी गन, जानी गन, कहूँ सियारा देखो, के देखा, के देखा, चक्की है, चक्की है। ए, चक्की है? हाँ। इनका डरपोकना कहा से दोपहर में चक्की बंद करके चलावत है। अरे, नहीं काका, आएगा है, आएगा है, बताई था, वो अपने मेहरारू का ये 2 घंटा से हेरत रहा, मेहरारू कहीं गायब हो गई। भेड़िया का है? हाँ, भेड़िया का नहीं, हाँ। ये तो दुई जने राह के गंजनी आदमी आवत जात है, रोड ना किनारे आवत है। ए, काहे कहे तो बौरान है बिल्कुल। अरे, ऐसा है, बस्ता रखा हुआ। सही है कि गलत है, पता तो लागी काका। अरे, वहाँ बस्ता वस्ता सब रखा है भैया, हम अपने यही तो वाकई देखा है। दो दिन खाते हम तीरथ का चला गए, गाँव में बाघ भालू भेड़िया आवे लागे, का बता। ऐसा है, चलो देख ली, चलो देख ली जब का। आओ, आओ, जल्दी आओ। हाँ, जल्दी जल्दी तो आइत है। आओ, झूठे परेशान नहीं हो कि रास्ता नहीं सही, देखो साफ रास्ता आइगा। तो परेशान काहे ना रही, यही जंगल में यहाँ भेड़िया आवा है, अब हमला कर दे, तब का हुआ है? धो बौरही तुहूँ, एक ठो भेड़िया आवा रहा, लेकिन साहेब लोग वका पकड़ लइ गए, पूरा गाँव वाले मिलके पकड़ाए दहिन। अब कौनो दिक्कत के बात ही नहीं है, भेड़िया वेड़िया कुछ नहीं है, चलो जल्दी। अच्छा ठीक है, सुनो हो, ए, तनी बैठो 2 मिनट, हम आइत है। तो जात हो तो यही बगलिया में चली जाओ और हम यही ठिना जल्दी आयो। अच्छा ठीक है, बैठो, अब हम ये बगलिया में ना जावे, हमरे लागत है शर्म, तनिक बाहर ही हम चली जाइत है, ओए। देखो जंगल एक मामला है, जल्दी आओ, हम बैठा हन यही ठिन। हाँ ठीक है। का कही, मेहररुओ के साथ कई कई बड़ी बुराई, अब ये जात है। का पता है। हैं? कौनो जानवर बोलत है, और यहीं कहाँ रह गई, अबहीं तक नहीं आई। देखी तो, अरे गुलब्बो, ओ गुलब्बो, गुलब्बो, कहाँ रह गई? तो बोलते ही नहीं ही। गुलब्बो, गुलब्बो, बताओ हाल, कहाँ चली गई है? बोलते ही नहीं है। अरे बोला ही नहीं निकला था, कहाँ गई भाई? अरे भाई मजाक ना करो, आओ जल्दी, बहुत देर होत है, चली। अरे कब पहुँचा जाई हुआँ भाई? काहे मजाक किहा ही हमरे साथ? चलो जल्दी चली, बहुत देर होत है। के हो, और ये जंगले में का करत हो? हैं? अब तू के हो भैया? हम के हो ये छोड़ो, तू बताओ अकेले ये जंगले में करत का हो? भैया हम अकेले नाहीं रहन बाबू, हमहूँ हमरे मेहरारू जात रहन ससुरार नैहरे उनके, अब उनके सिवाने लाग गा, कहिन आइत है भैया बैठे, आधा घंटा होइगा हेरित है जंगले में, पता ही नाहीं लागत है भैया, बड़ी परेशान हन। आइगा, फिर से आइगा, आइगा, फिर से आइगा, अरे आइगा, भैया, क्या आइगा? आइगा, फिर से बताओ आइगा। हाल। आधे लगे हम विश्वास नहीं। भाई, तो काका, हे, पूरे गाँव में जनाई दो कि भैया लड़के बच्चे बाहर ना निकले, नहीं तो गाँव के अंदर भी हिल सकता है, अभी तो जंगल में है। चलो पहले जंगल में देखी, तब गाँव में जनाई। चलो, आओ, चलो। आओ देखी, एड़िया भेड़िया तो ही लाठी मार दिया, गिर जाए। आओ, आओ, चलो देखी, आओ। हाँ, हम तो कहते पूरे गाँव चिल्ला के बताए। ए बड़काओ, ए बड़काओ, हियाँ, हियाँ, हियाँ। आओ, अरे, कहूँ भेड़िया आइगा है जंगल में, चलो तनी देख लेता। अच्छा, तब लठिया ले, ला, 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 ला। ए काका, हैं? पूरे गाँव हम तो कहते बोल, बोल बताए दे। आओ, आओ, चलो, क्या देखो यार। नहीं, नहीं, आवा। ए छोटू, ए हियाँ हो। ए भाई, चराव जात रहो का? हाँ। ऐसा है, हाँ। चलो, गाँव में कहूँ भेड़िया आइगा, ये लड़का का जंगल में, जंगल में। जंगल में। अपने जंगल में, माँ बाप चलो, देख लेता हूँ। चलो, चलो, आओ, चलो, आओ, देखिए, खूंटी ऊंटी देख लिया। चला हुआँ झूठा कच्चा किहा हो जो। अजय। नाहीं रहन गाँव में, त तुहई लोगन भेड़िया हो, बाघ आवे लाग। सही कही थे काका, आधा घंटा से एक मिला अपने मेहरारू का हेरत रहा, ओकर बक्सा भी रखा है पेड़ के नीचे। कहाँ बक्सा धरा? सियारे देखे होई। अरे नहीं, हुआँ भेड़िया रहा है, ये देखो बक्सा रखा है कि नहीं? देखो। नहीं, बक्सा तो धरा है। देखो। या देखते नहीं, कहाँ बक्सा पड़ा है? अरे बक्सा धरा है, भेड़हा ना हो, देखत का हो या काका, देखे वाला चीज है। ए, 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 वो ना। कोई दूसरे का सामान नहीं छुआ जाता है। तब अब वो बचा भी नहीं। हैं? उधर है दोनों जन का अरे टांग चुप रहो, कालिया, तुम्हें कोई नहीं बचा। चलो देखिए। देखा, देखा, कहूँ मर मैदान निपटत होए तुम्हें, लगबे नहीं। चलो, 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 चलो। अरे, इधर मिला रहा। बस मुड़े लाद ले तू, और का? आओ, आओ, आओ भैया, आओ। अब भैया, हमें पीछे रह दो बाबू। हैं? पीछे तुम्हें उठाए ले जाए। आराम से आओ। का दबोच देंगे यार। आओ। अरे हाँ, हाँ, जाने थे। सबकी अगर जौन मेर भाग्य है, रास्ता नहीं है रे पाए, है, बतावत है, दबाई दे पाए। ये लो, यहाँ आइगो, कौनी बर रहा हो? हाँ? चकिया? कौनी बर रहा? हमें मिला रहा, जानतो, यही चौराहे पर मिला रहा आदमी। हाँ? हेरत रहा चौतरफा, काहे के भले का नाम लेके खूब तेज तेज गोहरावे। हाँ। हाँ। अच्छा है, अब सुनो, हम बताई थे। हाँ? दो दो चार चार मनई बढ़ जाओ, हाँ। अब फट से मार लो, छान लो, फट साले का 10 मिनट लागे। ए, ए, देख लो, हैं? साथे न हो, हम तो कही थे भाई, बहुत खतरनाक लागत है, हमें आवा है कि भेड़िया। ए, देखो, टंगारी दिया है, टंगारी। क्या है, क्या किया? ए, अलग अलग हो, आदमी का हेरा यार, जान खतरा में है वो। सुनो, कै जने हो? चार, चार या आठ हो, चार, बस, 12 है, 13 जने तो हन। हाँ। ऐसा है, चार चार हो, चार चार हो। हमारे तरफ तो भैया छह सात जने हो जाए बाबू, हम जाने के भेड़िया आवा। अरे, तू बड़ा डरपोक इनके तरफ पाँच चला जाओ, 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 पाँच जने जाओ, जाओ भैया, पाँच जने जाओ, जाओ, यहाँ निकलो। यहाँ निकल, जा, जाते हो ना, डरा क्या हुआ है ये? ए भैया, चार यहाँ जाओ तो, चार यहाँ जाओ, जाओ। चार जने जाओ, हे, तू यहाँ रुको हो। हाँ? तू यहाँ रुको, चार जने हम, ऐसा हम लोग कौनी में चली। चलो, इसे तिरपटे दबाई दी। हाँ, चलो। यही में देख लो, ससुरी कहाँ है भाई। अरे, आओ। ए, काका। हैं? अरे, लेहो तो बोल पुरनिया साथे लेहो कि भागे तो भागे ना पावे। अरे, डराओ ना, डराओ ना भाई। हाँ। जंगल में इनका उमिर बीत गा। हम लोग यही में अरे, साथे लाठी खेलत रहन हम लोग, आहो मास्टर। हाँ, तो बात इन्हें लौंडा लफाड़ी का पता हो? तू डराओ ना। ऐसे आओ। या आगे जूता नहीं चुराई। या के सार का पहिरे देखा चप्पल आपन हम। ए, ए, भैया, मेहरारू का। ए, काका, ऐसा है ना, एकटा तू रखो अपने घरे। हाँ, तू तो ईमानदार आदमी है, गाँव भाई कोई है ना। बक्सा हमरे यहाँ पहुँचाओ, जब तक आदमी मिल ना जाए, तब तक जो है बक्सा धरा रही। अब या फिर साहेब का दे दी, हाँ, हाँ, हाँ। पहुँचाई है और का है? ठीक है। ठीक है, दू जने पकड़ो। चलो, बक्सा पकड़ो, पकड़ो। चलो, पकड़ो दोनों जने। बताए देते हैं, आधा घंटा में खाए पी के सब हो तैयार। हाँ, ठीक है? चौराहे मिलो। चौराहे मिलो हम। हाँ, ठीक। ठीक है भैया, तो सभे आइ गयो है। हाँ, हाँ, आइ गया। गजो धरो है। हाँ, हाँ, हाँ। खूंटी ना आया है, खाली खूंटी का भी नवन मेहरारू वही बनाए आए हैं। अच्छा, अच्छा, बताइए ना हमसे। उनके लिए कोई बात नहीं भाई, उन्हें मेहरारू रखावे दो, हाँ, हमको गाँव रखावा जा। हाँ, हाँ, हाँ। अच्छा ठीक है, अब देर ना करो। हाँ, हाँ। पंजाब बहुत है, भेड़िया घाता लगाए हुए। हाँ, चला, मसाल चलाओ। ला, मसाल चलाओ भैया। चलाओ फटाफट। हाँ। ए, ए, हाँ, कल्लू। खाओ, कल्लू। होइगा, होइगा, इनसे ना होइगा। जलाई थे काका, देखो। ए, तोहार बियाह नहीं करा पाता। गांजा फूका खोटो हो जात। देखो, जब जल पावे इनसे। पकड़िए, पकड़िए, पकड़िए। ए भैया, चक्की, हाँ। हाँ, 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 चक्की, हाँ भैया। अरे भैया, लगाए थे बाबू का जान ले लेबे हो हमार। चलो भैया, चलो, ठीक है। नारा लगाओ भैया। ड्यूटी सबके बताओ। अब देखो, ऐसा है कि देखो, तीन तीन जने तो कम से कम हो जाओ। हाँ। तू जाओ, ये कोरे तीन जने जाओ। हाँ। तीन जने निकलो भैया, निकलो। तू ले जाओ अपन टीम। हाँ। हाँ। गए? हाँ। अब ये ढलाई। हाँ। तू तीन जने यहाँ जाओ। हाँ, हाँ, दादा, चलो, निकलो। चलो, चलिए, बताइए। ए, हाँ? सारी अक्कई ने ले जाओ, दादा ले जाओ, तो उनके साथ ना रहो, तू जाओ। हाँ। जाओ, आज जाओ, तीन जने जाओ। हाँ। जाओ भैया, चलो हम कर लो। एक काम करो। हाँ। तू कर लो, हाँ? तू वही पार जाओ। वही पार जाओ निकल के, हाँ। हाँ। तो हम अकेले ना जाबे भाई, अकेले ना जाओ, तो गजोधर का भेजी है। हाँ, आओ कोई भेजो, आओ कोई भेजो। नहीं, हाँ, तू नहीं जाओ। जाओ, फट से जाओ, जाओ, तब तक हम आई थे। अरे, डराए ना। हाँ, चलिए, हम लोग पीछे चलिए। हैं? हम लोग पीछे चलिए थोड़े। ये इधर निकल जाओ, चलो, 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 रंगीला। ठीक है, सब गए हो? ओहो। ए मास्टर, ए मास्टर, काहे रुका हो? जाओ, गाँव बहरे जाओ बाहर। ओहो, ये लोग डरा थे, हमें लगता है पुरनिया, पुरनिया पड़ गए। जाओ, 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 निकलो बाहर, तो हम आए थे। अब ऐसा है, हम इनके सबका निगरानी करी ना, ये लौंडे सोए भी सकत है, कि जाने अपने घर में ना जाए, घुसर जाए, सो जाए। पहले यह चेक करे दो कि सोरिया कोर पहले हम। देखा करो भैया, कहूँ भेड़िया तो ना आवत है, हलम वलम अपन ताका करो। बहुत डर लागत है भेड़िया से नहीं। हाँ? बहुत डर लागत है। भाई यार, तू लोग जब से आए तब से हमें डरवाए डारत हो। हाँ। भेड़िया माने कुछ नहीं है यार। हाँ। भेड़िया, हाँ। हम भूते से नहीं डरान, भूते से। क्या हम चले थे, काहे डरान है, वाह? चलो, चलो भैया, चक्की है, आगे चलो। अरे देखो, ऐसा है बहुत हिसाब किताब से भैया, हेरो नहीं तो यक्को जन के टांग पकड़ खींचे तो जिंदगी खत्म। अरे यार, डरवाओ ना यार, डरवाओ ना, हेरो। ए भैया, आओ एकदम चील के निगाह करे रहो, खतरा कब्बो भी हो सकत है। हाँ भैया। ध्यान से, ध्यान से। देखा करो, हलंग वालंग भैया। ताका करो, ताका करो। देखा करो भैया। इधर आओ, इधर आओ, इधर आओ। ए, ढलई, हाँ? ऐसा है हाँ। कि वस ना मिली, हाँ। ओका गोहरावा करो, मान लो अगली बगली कहूँ होए मनई, तो कम से कम बोले, "अरे भैया हो हो, ए बाबू, बाबू हो हो।" ए भैया, आवाज सुनत हो तो भैया, कुछ आवाज दिया उधर से। हाँ हो। हाँ, हम लोग घेरी खाए। भाई, कोई हइये नहीं, हमें लागत है। हैं? अरे, ए, ए, बोला भैया, भेड़िए होए, धड़ाक आवाज हो जाए। अरे, अच्छा, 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 अच्छा। ए, भाग, भाग, निकल लाओ जल्दी। ए, ए, ओ, ए, वो ना धड़ाक हो। चलो, निकलो, बताइए यहाँ से। निकलो। लो। अरे, वह देखो, वह, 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 भागो, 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 भागो। या कहूँ सुराख मिलत नाई है। देखो, होशियार रहो, बीचों बीच में हो गया साहब भैया। आओ, आओ। अबे हे, आवाज आते, भागो, भागो, भागो। हाय, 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 भागो यार, भागो, जल्दी भागो यार। ए भैया, हाँ। बहुत सतर्क से चलियो, कि जान लो, उ जंगल छोड़ दूसरे जंगल में पहुँच गवा गा है। सही कहा तो, अब हमरे भैया डर बहुत लागे लागा। अरे डर तो हमरे बहुत लागत है, लेकिन करी तो का करे? अगर जो भेड़हा आएगा तो लाठी कुछ ना कर पाई। अरे ध्यान से रहो। अबे, अरे ये बोला था, आएगा भेड़िया, भाग, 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 जल्दी।